लेथू। नाई अम्मा, हम इहे समझन, नाई तो लइके आइत नाई। देखो बनाई रखे ही कढ़वा। ई कैसे ते गुड़ उड़ रखे है रे यहाँ? अरे अम्मा, हम गुड़ कइ बनाए ही काढ़ा, गुड़ कइ काढ़ा बहुत बढ़िया होत है। तब पी लेते गुड़ कइ काढ़ा, करेजे में डाल ले अपने। हमें नाई पसंद बाटे, हम तोसे कहे रहन के गुड़ कइ काढ़ा बनाए, आपन ते दिमाग लगावे लागत है, जानत है होशियार है बहुत है। हाँ, हमसे पूछब ते जरूरी नाई समझते। ऐसन है अम्मा ना कि बहिनी कहे रही कि भाभी हो, गुड़ कइ काढ़ा बनाऊ तू, पिए के मन कहत है, तो हम सोचन कि लाव लगे हाथ गुड़ कइ काढ़ा बनाई दे, सभई पी ले, फायदो करत है, नुकसान नाई करत अम्मा, यही के नाते बनाई डारिन हम। नाही अम्मा, हम नाई कहेन है, केतना झूठ बोलत हू भौजी तू, हैं? हम तूसे कहेन है कि गुड़ के काढ़ा बनाई डारो, हैं? तू अपने मन के काम करत हू, ओकरे बाद हमहू बझाई देत हू। राम धे बहिनी, कहुआ काहे झूठे बोलत हू? मने हम अपने मन से गुड़ के काढ़ा बनाई लेबे, तो चीनी के बनाई थे रोजे। ऐसन है कि ते आपन पाप जौन है हमरे बिटिया सरे ना मढ़ा कर, हाँ, जौन सही हो उहे बोला कर, तोका फांसी नाई दे देबे। गुड़ के चाय बनाई दिए है तो फियकम नाई पी लेबे, हाँ, लेकिन हमरे बिटिया पे ना इल्जाम लगावा करो, हमार बिटिया झूठ नाई बोलत। ए अम्मा, हम ऊ नाई झूठ बोलत है, यही कहे रही है, हाँ, कि भौजी हो गुड़ का चाय बनाओ, सबके यहाँ बनत है गउँवा में, अपने यहाँ नाई बनत। तब तो नहीं तो हमरे ऐसन कौन शौक चर्रान रहा कि गइन गुड़ निकाल के और लाइन गुड़ का चाय बनाएन। ऐसन है मोटका, तू मान लियो कि तोहरे अभी घर के जिम्मेदारी लेवे नाई आवत, तुहे आए भले होइगा 35 साल, 40 साल, लेकिन आज तक तू घर के जिम्मेदारी नाई उठा पउतू, तो तू मान लेवा करो, ज्यादा होशियार ना बना करो अपने आप पे, जानियो, बहुत होशियार तू नाई हो। हमरे लोग 70, 75, 80 साल के होई गए, हमरे सबका कुछ औरे एक्सपीरियंस बाटे, हाँ, घर चलावे के, तही नाते आपन ज्यादा दिमाग ना लगावा करो मोटका। ठीक भाई अम्मा, जैसे कहबू वैसे करब। चल बिटिया, एकरे मुँहे लागे कौनो काम नाई है, हाँ, चल अपने मन का काम करी, जौन एकर मन कही। अभी एकरे कुछ आवत उवत नाई, एका केतना दिन से सिखौते है, एका सिखावे पड़ी। हाँ अम्मा, इनसे कही थे कि अरे हमही से पूछ लेवा करो, लेकिन काहे पूछिहैं, अपने आप का होशियार बनिहैं नाई, होशियारिया कम होइ जाई, इनका बेइज्जती होइ जाई। यही के नाते अम्मा, यही के नाते ये कहिहैं नाई, कौनो चीज पूछ के नाई करिहैं कि हमरे केतना अच्छा तो केउ करबे नाई करत। कहिहैं अरे हमहू नैहरे काम किहे है, कौनो बात नाई मनिहैं, अब हुआ गए जौन हुआ, हमसे का मतलब है। अरे चल बिटिया चल, एकरे बहुत आड़ बाटे, घमंड बना, अपने आए घमंड के आगे झुकी थोड़ी ना, जौन एकर मना कही, जौन एकर जरा कही, तौने करी। ई नाई सोची कि ला पूछ ले, हाँ। हाँ, ठीक है अम्मा, चलो। इनके लोग के लिए जितना कहि दे उतना कमइ है, हाँ, जितना करे उतना कम है इनके लोग के। ऐसे बढ़िया मना कहा था, एक नहीं कुछ करबे न करे, वह बिटिया बियाह करिहैं तब पता चली। अरे नजर न तोहरा लग जाए तो हुस्न की चोटी में एगो मिर्चा, दोगो नेबू, एगो मिर्चा लटका ला चोटी में, एगो मिर्चा, दू चार गो नेबू लटका ला चोटी में। अरे का भई हो जीजी, काहे मुँह गिराए बैठी हो? जब देखा तो मुँह गिराए बैठी रहबू, कौन ऐसन बात होई गए? अरे बहिनी बैठा तब बताई ना, ऐसे का बताई दी खड़े खड़े। अब बताओ जीजी, का होई गई ऐसन है? का होई गई, कौन भैंस पिया ले गई? हाँ, एकदम मुँह बनाए रहा थू, ओरमाए रहा थू, जब देखो तब, जब देखो तब। आई का होई गई, बताइबू तो? का बताई बहिनी ललका, एक एक जटिल समस्या हो जात है। आ बताओ, एक एक समस्या हो जात है। ठंडी महीना चलत है, जुगाड़ बाटे अपने, आ लड़िका बच्चा, ओकरे बाद देखी, आ तीन तीन ठो लड़के भगवान दे दिए हन, केची पेची, गाय भैंस बूढ़ा नंद सबका मार देके सबका देखे के पड़त है। ई नाई सब सोचत हेल्प करवाई ली, उल्टा और कमी निकाल के जात है। सही हो जीजी, तोहरे जीव का तो एकदम नौटंकी रहत है, है तोहरे जीव का फुर्सत नाई रहत है, हमेशा केउ ना केउ अटका रही तोहरे जीव का। हाँ, तोहरे बुढ़िया तो बहुत टाइट बात है, तनको नरम है ये नाई बाटे कि तनको एकरे दयाशील हो। अपने बिटियन खातिन दयाशील होइ जात है, और पतोहिया खातिन होबे नहीं करत, पतोहिया खातिन से कठोर बनी रहत है बुढ़िया, जब देखो तबे। कबो कबो मन कहा था बहिनी ललका कि अलग होइ जाई, लाओ, अलग होइ जाई, हर काम में कमी निकरी है। छोट के बित्ता भर के हमरे लड़िका बा, ठंडी महीना ये हमार रोई, ई नाई सोची है कि लाओ हम बुआ होई, लाओ हमी नहवाई धोवाई दी, भौजी काम करत ही, उन्हों नाई सोची हम दादी होई, लाओ मालिश वालिश कर देई। आ अब बिटिया लड़की आई है तो एकदम फुर्त होइ जाई है, जैसे लगी कितना देही में जांगर लागत बा। अब पतोहन के कौनो रवा गिन नाई बा, यही नाते मन कहता कि कबो कबो अलगे होइ जाए, जाए अलगे रहे, कुल से छुट्टी मिल जाए। हाँ। अरे जीजी, जाए दिहा जाए, हैं? ई घर घर के कहानी होए, तोहरे ही घर के नाई हो। और ऐसे ऐसे लइके बैठी रहबू, तो रोज एक्को दिन तार मुँह नाई सही रही। एक काने सुनो, दूसरे काने निकारा गो, हैं? ई ससुरार हो, ससुरारी में अपन जेरा दे देबू ना, तो ससुरारी लोग कबो बड़ाई नाई करिहैं। हाँ, लिहे, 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 लिहे मनिहैं, ओकर बाद एक दिन कुल धोए देइहैं। इहे हुआ था ससुराल नैहर में अंतर। हाँ, ससुररिया वाले ऐसे धोए देथिन तुरंते हमरे। हम तो सोची थे कि हमरे ससुररिया वाले हमें हेल्प ना दे 1 रुपया के। अगर 1 रुपया के हेल्प कर देइहैं, तो जिंदगी भर ताना मरिहैं, ताना मारे के कहे इज्जत नाई करिहैं तनको। यही के नाते अब जाए दिए है बहिनी, और का करी, और का कई पाइब हम? हाँ, ई घर में हमार चलत है कि कई पाइब? नान बड़े हमार लड़िका बाटे, यहाँ हुआ ठंडी में डुगरात है। ई नाई सोचिहैं ओकर बुआ दिन भर घूमिहैं, नाई सोचिहैं ला ओकर लिहे रही, हाँ, ओकर लिहे रही। ओकरे दादी का पंचायतिया करे छुट्टी नाई मिली। बचन हम घर के कामो करी, ओकर दादा ड्यूटी जइहैं, छुट्टी ना पइहैं। अब कुछ बनी बिगड़ी तो ओकर दादा हमहीं डटिहैं, कहिहैं हमार बिटिया, हमार बेटवा बीमार पड़ गए, तू लापरवाही किहू, तू देखियो नाई। बताओ ललका, हम काव काव देखी, काव काव देखी हम? जिज्जी, तू एक काम करा करा, तू एक काम कम करा करा, ठीक, लेकिन अपन आपन लड़िका देखा करा। अगर तहार लड़िका बीमार होइ जाए जिज्जी, केहू कामे नाई आई, जान लो, केहू कामे नाई आई। उहै तो ललका हम्मे नाई समझ में आवत कि हमार लड़िका जो बीमार ठंडी होइ जाई तो का होई। हाँ, यहाँ वह डुडुआत रहत है। अब बताओ, हमार लड़िके पता नाई बा कहाँ हैं सुबेरे सुबेरे, यहाँ वहाँ खेलत होइहैं। हाँ, इनके सबका नाई चाहिए, आपन नहाए नहाए झाड़ देइहैं, वो मोबाइल ले लेइहैं, वो चलाए लगिहैं, मोबाइल चलइहैं। ओकरे बाद ये बूढ़ा हमरे में कमी निकरिहैं, चाहे जौन काम करब, कुल में कमी निकाल दिहैं। का रे मोटकी, ते बतुआए में इतना बिजी है, तोरे टाइम नाई बाटे? नान भई बिटिया बाहरे खेलत है बिना टोपी के, वत्थू के, हाँ? फैशन वाला ओका फराक पहिनाए है, ना जूता ना मोजा कुछ नाई बाटे गोड़े में। बीमार होई जाई तो कहि देबू कि बीमार होई गई, अब पैसा लगावे पड़ी हमरे बेटवा के, हाँ? ओकरे बाद बहाना से बैठी रहबू, खाना हमरे बिटिया के बनावे पड़ी। ये तहार पैसा होई है का, काम होई है, सोचत है कि बीमारी पड़ जाए। जा ये अम्मा, तहार केतना गलत सोच बा, केतना गलत सोच बाटे। हाँ, हमार नान बड़े बिटिया बाटे, अब बुआ दादी हो, पकड़ लेबू, अब मोजा जूता पहिनाई देबू, टोपी लगाई देबू, तो का होई जाई, हाँ? बताओ का होई जाई? जितना बर्दाश्त करो तोरे लोग फायदा उठाई लेत हुई के, हाँ? एको हमरे काम में ना मदद करबू, ओकरे बाद ऊपर से चार ठो बतिया सुनाईबू। अरे मदद ना करा उ ठीक, लेकिन कम से कम चार ठो बात ना सुनावा, हाँ? अब काम करत है सतिया, नाई बैठ के बतुआई थे। उ तो हम देखत हई तहार कौन कमवा बाटे, इम्पोर्टेंट काम तहार। हाँ, तहार इम्पोर्टेंट काम देखत हई हम। बतुआए में इतना बिजी हो, लड़िके के नाई संभाल पावत हो, खाली पैदा करे जानत हो, एको लड़िका संभाल नाई पावत हो। कुल लड़िके रोज बीमार रही हैं, यहर वहर पड़ा रही हैं। हाँ, खाली पैदा करे गुण नाई होता, लड़िका संभालहु परत है। ऐसन है, जे घर में बुआ दादी रहत ही ना, ते घर में लड़िकन से महतारी से नाई मतलब रहत, बुआ दादी कुल करत ही। लेकिन हमरे ही है जौन बुआ दादी हैं, वो अलगे मेर होई गए हैं। वह का सोचिहैं कि ला अपने नतनी तैयार कर देई। हाँ, और हमही चुरिहैं हमही के। हम काव काव करी, घर के काम करी, सबका कपड़ा लत्ता करी, खाना पीना करी, ओकरे बाद लड़िको के देखी, काव काव करी अकेले। हाँ बताओ, हमरहू तो जीव हो, हमरहू मन हो ना, हमहू कबो टहरा घूमा के चाहित है अम्मा, लेकिन तोहरे लोग कहूँ घूमे टहरे नाई जाए देतू, तो कम से कम अबजस ना लगाओ, जौन चीज करी थई कि अबजस लगाए दो, हमके चाही नाई कि हमार बिटिया बेटवा दोनों बीमार पड़ जाए, लेकिन तू अबजस लगाए देतू, अबजस। बुआ दादी रहत ही तो महतारी फर्ज नाई रहत का? महतारी की जगह केउ लै पाई? महतारी फर्ज रहत है आपन लड़िके सहिए रहे, संभारे रहे, लेकिन तू का जाबू, बंदर अदर के स्वाद का जानी? तू है आज तक ना घरे संभार पाओ, ना आपन लड़िके ने संभार पाओ, तुमसे कौनो चीज से मतलब रहत है? हाँ, हमही तो नाई संभारी तब कुल कमवा होई जात है। एक गिलास पानी लेके केहू नाई पी। हाँ, तोहार नाई फर्ज होई अम्मा कहे के कि बहिनी अब बड़ी होई गई, शादी खोज जात है तो काम काज करवावा करे, या नाई करवाई है तो सदिया के बाद कैसे करी है? अब अपनहू नाई सोचतू गिलास सब्जी बैठ के काट दी, अपनहू नाई हेल्प कराऊ तू, केहू जन नाई करवाऊ तू, तो हम अकेले इंसान हुई, हम काव काव करी? अरे चलो जिज्जी, होई गई अम्मा, तुहू अब चुप रहो, आए दोनों जनी जौन भय तौन भय। आओ बहिनी, आओ, हम ले ले, आओ। जाओ अम्मा, जाओ तू घमौनी कर लियो, हम बहिनी के लिए है, जाओ अब हम टोपी ओपी पहिनाई देबै। हाय हले टोपी पहिनाई दो, नाई के अब पहिनाई देबै हमरे सामने। हाँ, बीमार होई जाइए तो पैसा हमरे बेटवा खर्च होई, हमरे पैसा लागी। आज भी पैसा के पीछे बूढ़ा मरत ही, पैसा लागी नाई कि नतनी बीमार होई जाई, पैसा वे लागी, पैसा के पीछे मरा जात ही, मरा जात ही। जा अम्मा, देखो टोपी लगाए दिहन तोहरे सामने, लगाए दिहन। जा, जा, जौन होई गए, होई गए, जिज्जी से कौनो गलती होई गए हो तो होई गए। अब का लगाए के बैठी रहबू अम्मा? हाँ, का घर में चिल्ला गुहार करत हूँ? लड़िका बाटा बहादास जाई, डराई जाई। या, इससे बढ़िया चुप रहो, जाओ, जाओ, अपन काम करो। जिज्जी, तू अपन काम करो। हलो, बिटिया का देखो, हमू चले थे अपने घरे। हलो, थोड़ी देर रहा बहू, बिटिया अपन ले ले सहिए जाओ, चाहे एको काम करो चाहे ना, लेकिन बिटिया सहिए जाओ, कि नाई अम्मा? और का बहिनी, इतना कसाई थोड़ी ना है। ये अब्बा कमवा छोड़ दे तो कमवा होई नहीं का? लेकिन ये खुदे सोचत ही, एको चीज जिम्मेदारी से नहीं कर पाती, ये खुदे इनके जिम्मेदारी लेवे ना आवत बहिनी, झूठ का बोली हम तुमसे। बिना जिम्मेदारी के लिए घर आता है चलत है बूढ़ा, हम बहुत अच्छे जानित है, तू कही नहीं सकतू हमार पतोह अच्छी बाटे। हाँ, अगर यह कहो तो सभई कहे, लेकिन जब तू ही नहीं अपने परिवार का, जब अपन सिक्का खोटा रहते तो का होई जाए? जब अपने परिवार तू ही मजाक उड़ाईबू तो दूसर केउ नहीं उड़ाई? इते बरबरा, तोरे बरबरा से हमरे फरक नाई पड़त तनको। हाँ, वही बरबरा हम जाइत है, हम जाइत है आपन काम करब, आ जाइत है खाना भेजवाए दिए, वही घमवे खाबे। ठीक बाय। देखियो जिज्जी, जौने डर रहा उहै भई। आई बिटिया तहर बाहरे घूमत रही बिना टोपी वोपी के, आ तू खाना चाय में लागे हो। पहिले बिटिया के ओढ़ाई पहिनाई देवा करा, तो कहूँ बाहरे निकला करा। जानो, जिम्मेदारी सब पे रहे। आजकल एक मने जिम्मेदारी लेके नाई चलत बा। इतना बंदर, इतना कुत्ता, इतना कुल गाय है कि अकेला नाई लेके चल में। तब मार वार दे बिटिया के रास्ता में तो का होई? यही नाते पहिले आपन बिटिया देखो और तब घर का काम देखो। घर का काम केहू जल्दबाजी नाई करी। तहार नाई मन कही तो केहू नाई करवाई। हाँ, लेकिन ऐसा ना होई जाए कि बिटिया बीमार हो जाए, का अपने आप को मुँह नाई दिखाई पाइबू। हाँ, तो सही बा बहिनी। हलो जिज्जी ना बिटिया देखो, और हम जाइत है तनी भर काम है अब। अरे बैठ तो ना बहिनी, कहाँ जाते हो? ना जिज्जी, टाइम नाई बा, घर वाले खोजत होई हैं। हाँ, फिर आई, फिर आई, चली जाओ, घूम जाओ सजवा तक, फिर चली जाए। हाँ, है बिटिया का अपना देखो, काहे से कि कोनो काम नाई जरूरी है, सबसे ज्यादा लड़कन के तबियत ठीक रहे ठंडी महीना, यह जरूरी है। लो बिटियन का देखो। ठीक बा बच्ची, बिटिया के अपने देखी त खिलाई था, तू सही समझाए वैसे करब। हाँ, अपने लड़कन के देखब पहले हमार लड़के, ओकरे बाद तब काम। देखी तब बूढ़ा बोला थी कुछ तब बताई हम बूढ़ा का। हे जिज्जी चली थी। बूढ़ा ये ढोंग रचत रही जैसे हमरे बिटिया कितना मोहात ही, कितना चिंता जाहिर करत ही, लेकिन सच्चाई तो यह हुए कि हमरे बिटिया के नाई मोहाती, उ खाली देखावटी एक ठुकी दादी या बुआ मोहात ही। और ना आज तक हमरे कौनो काम में हेल्प करे। अरे हेल्प कर दे तो उ काम जौन 1 घंटा में होई, आधा घंटा में होई, कम से कम हपर हपर हाफ के तो नहीं कर पाए, वो जौन चीज चीज मिलाए के होइ जाए मनई, उ काम काम का हो, पूछे के है? हाँ, ओमे पैसो खर्च लागत है, जिम्मेदारियो कम रहत है, लेकिन अब के बतावे, के कहे जाए। चलो, हमहू देखी थे का होत है और काम। ये भाभी है कंजूस बड़ी है, नोट बचाए घड़ी घड़ी। ये भाभी है कंजूस बड़ी है, नोट बचाए घड़ी घड़ी। ननदों को बुलाने से, ननदों को बुलाने से डरती है, ननदों को बुलाने से डरती है, पल पल कंजूसी करती है। हो, हो, ये भाभी है कंजूस बड़ी है, नोट बचाए घड़ी घड़ी। ननदों को बुलाने से डरती है, ननदों से बुलाने डरती है। हो, हो, मांगी थी साड़ी साटन की, ले आई चुन्नी काटन की। मांगी थी साड़ी साटन की, ले आई चुन्नी काटन की। चुन्नी कट पीस खिलाती है, चुन्नी कट पीस खिलाती है, उसमें भी काट के देती है, उसमें भी काट के देती है। हो, ये भाभी है कंजूस बड़ी है, नोट बचाए घड़ी घड़ी। ये भाभी है कंजूस बड़ी है, नोट बचाए घड़ी घड़ी। ननदों को बुलाने से डरती है, ननदों को बुलाने से डरती है। हो, हो, मांगा था डिब्बा मिठाई का, ले आई नान खटाई का। मांगा था डिब्बा मिठाई का, ले आई नान खटाई का। बिस्कुट गिन गिन के, बिस्कुट गिन गिन के देती है, उसमें आधे रख लेती है, उसमें भी आधे रख लेती है। हो, ये भाभी है कंजूस बड़ी है, नोट बचाए घड़ी घड़ी। ये भाभी है कंजूस बड़ी है, नोट बचाए घड़ी घड़ी। ननदों को बुलाने से डरती है, ननदों को बुलाने से डरती है। हो, मांगी थी घड़िया टाइटन की, ले आई चूड़ी मेटल की। मांगी थी घड़िया टाइटन की, ले आई चूड़ी मेटल की। मांगी थी घड़िया टाइटन की, ले आई चूड़िया मेटल की। उसमें भी सस्ती सी ढूंढ के लाती है, एक चूड़ी पकड़ती है। हो, उसमें भी सस्ती सी ढूंढ के लाती है, उसमें भी एक एक चूड़ी पकड़ती है। हो, ये भाभी है कंजूस बड़ी है, नोट बचाए घड़ी घड़ी। ये भाभी है कंजूस बड़ी है, नोट बचाए घड़ी घड़ी। ननदों को बुलाने से डरती है, ननदों को बुलाने से डरती है। हो, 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 हो। ये भाभी, का करत हऊ? अकेले सब प्यार बैठी हऊ, ना काम ना काज। अरे तो का करी बहिनी, कामे से छुट्टी पाइ गरन, हमहू सोचन तनी भर घमौनी कइ लेई। घमौनी नाई, मशीन निकाल लेव। अम्मा कही है कि पेटीकोट और ब्लाउज सिए डारो। दर्जी किहाँ नाई दे जाए, बहुत महंगाई बाटे। हाँ, 350-400 एक ठो ब्लाउज के बाटे, ऐसे बढ़िया अपने सी डारो। ये बहिनी, जब टाइमिया रही तब तो सी पाइब, तनी भर 10 मिनट आराम करे के पाए है तो वहू में चली सिलाई लइके बैठ जाई। अम्मा से कह दे दुकानी भेज दे, हम नाई सी पाइब ठंडी महीना। का तुहन पास तुरंते कुकरवा बिलैया खान लड़े लागत ही, हैं? नंद भौजाई में ऐसे पटत है का? का करी अम्मा, ये लड़े पे मजबूर कइ दिया थी, सोची था ना लड़ी, भौजाई हो बड़ी। है कहे उनसे पेटीकोट ब्लाउज सी डारो तो का कहती सीधे कि हम नाई सी पाइब। आई अम्मा सीधे जौन कहे के साफ बात, हम तो नाई सी पाइब। हमहू इंसान होई, हमरो लगे जीव बाटे। झीन के दिन हुआ था ठंडी के, कमो से नाई छुट्टी मिलत, कैसे सिलाई कढ़ाई करी? हाँ, वहू के एक समय हुआ था, वही टाइम हुआ था। अब ऐसे तुरंते 5 मिनट घमौनी का एक टाइम पाइन है, सबका खाना पीना खियाई के, बर्तन माज धोए के छुट्टी पाइन कैसो, तो चली आराम करी तई कि सिलाई लेके बैठ जाई। ऐसे ना बच्ची रहे दे, करे सिलाइयो नाई आवत होई। ऐसे अबड़ी सबड़ी मार के बसी रहे दे, ओकरे कुछ आवत है? झूठे कह दिए होई कि हमरे आवत है सिलाई। हाँ, जौन जानो तौन, काहे से जौन ब्लाउजवा पहिने हुआ हमही सिया रहन है ना, आ सुटवा ये जौन पहिने है हमही सिया रहन, यही नाते अच्छा नाई सिल। लेकिन जाओ कौनो बात नहीं, अब से दर्जी के देवा करो, हम नाई सिल पाइब, हमें टाइम नाई है। अपने मन के होई गई भौजी अम्मा, और कौनो बात नाई है। इनके जबनिया कैसे नहीं करत है, देखो कि हम नाई कह पाइब, हम नाई सी पाइब, हम नाई कह पाइब। ऐसे क्यों साफ ऐसे जवाब देत है, ससुरारी में ऐसे क्यों बोल पावत है? ऐसे होई जब बियाह तब देखी, ऐसे बोली नाई नहीं करत है, ऐसे तब बोली नहीं करी। पहले हमहू ऐसे नाई रहन है, जब बियाह कई कई आई तो ये अम्मा हुए पूछो, काहे कि बोल सुनाते नाई बा, बहिर हई रही हम, हई हऊ फलान ढकर कहीं गटइयम का बोलत है, तने कोनो रोक तो नाई होई के गटइयम बोलत है, यही अम्मा ही कहत रही है। लेकिन तोहरे लोग के सथवा रहे चौचो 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 होई गए। हाँ, तोहरे लोग के सथवा रहे से बोलिए तेज होई गए, बोलिए चेंज होई गए, बदल होई गए। हाँ, काहे तो लोग ऐसे करनिए करत है, हर गलती पकड़त है। बर्तन माजी तो बूढ़ा कहिए कि जूठ लाग बा, सही से धो, हई करो, हऊ करो। गेहूं धोए के फैलाएन तो कही कि यस गेहूं नाई धोए जाते, यस धोए जाते। अरे कुल कमवा सिखावत ही, वही अपने हू कई देवा करे, तनी भर हेल्प कई देवा करे तो का होई जाए? मिलजुल के तीन तीन जनी है, अगर मिलजुल के काम करी तो कमवे नहीं रह जाए। लेकिन सोचबू कि मिलजुल के ना करी, तोहरे माई धी ऐश करो, आराम करो, हम अकेले काम करी, तो हमहू अब नाई कर पाई, हमरे बस का नाई बाटे। हमहू का करी, बिटियन के देखी अपने कि घास भूसा करी कि कोयर काटी कि मर्दे के देखी कि तोहरे सबका गुस्सा हम देखी, का करी, दुई कवर सही से खाए नाई मिलत। यही नाते हम नाई सी पाए, दर्जी के यहाँ दे दो, बवाल करास कोनो उ नाई बा, दे दो दर्जी सी आई। हाँ, अपने टेटी से खर्च करे के नाहीं बा पैसा, तो काहे कहबू? उ तो भैया देइहें, अब भैया गर्ज कही तो भैया दीहें। तू काहे इतना बोलत ही बहिनी? बियाहवा होई त पूछब, तू काहे इतना बोलत हू? तुहे तो और हमार मदद करे के चाही। तू और तहार कान का हम बिगाड़ दिए, घाई काट दिए, हाय कि तू अइबे न करबो, जाइबे न करबो? हाय कौन बात ऐसन होई गए? तोहरे मुँहा पे भाभी, ऐसे है कि तहार बतिये ऐसे बा। ई का सुबेरे सुबेरे चिल्लपा हुअत बा, नाई समझ में आवत है। सुबेरे से झगड़ा हुअत है अपने घर में, राम के नाम नाई ले जाते, खाली झगड़ा हुअत है। अरे कुछ बतइबो का होई गए? कुछ नाई भाई, अपने मेहरिया समझाई लियो, नाई तो एक दिन बहुत बड़ा बात होइ जाई। अबहिन भाई नाई कुछ, सीधे जवाब देते, एकरे घर चलावे नाई आवत, एकरे घर चलावे के सहूर नाई बा, 35-40 साल होइ जाते शादी करे के। हाँ, एकरे कौनो चीज बताओ आन करी आन, एकरे कौनो चीज के घर चलावे के एकरे जिम्मेदारिये नाई बाटे। हाँ, तो का यही नाते हिंदी में का समझाई लियो, हमें बात चलित है। का होई गए मोटका, तू ही बताए डारा, उनके लोग तो चली गई, कौन ऐसन बात होई गए? ऐसन हम्मे ई बताओ, हाँ, कि तोहरे अम्मा के जोन है, हमेशा हमार टहुआ लिए खोरा हुआ रहत है, हमेशा रोक टोक, हमेशा रोक टोक, इतना काम करी थे, लेकिन संतुष्ट नाई रहती। चाहे जौन काम करब, कुल में कमी निकरी है, कुल में कमी निकरी है, रोकी है, टोकी है, इतना काम करी थे, लड़कन का करी, तहार करी, इनके करी, इतनी बड़ी होई गई छोटका, इन्हें नाई चाही काम करवावे के, गोरू भैंस के करी, कुल करी अकेले, इनके लोग के करवावे नाई चाही काम, अम्मा चाही सब्जियाँ काट लेई या कुछ कर लेई, हैं? लेकिन इनके लोग के बात से छुट्टी नाई पौती, चाहे जितना हम काम करी थे, संतुष्ट नाई रहती, ऊपर से बवलवो करत ही। तो बताओ, हमरे अच्छा लागी हो, हमरे अच्छा लागी, हम अकेले मरत मिटत हई। अम्मा, ये अम्मा, ऐसा ना तू परेशान ना हो, अब्बे हम अम्मा से बतुआब। हाय तू जाओ तनी अम्मा से अकेले में हम बात करे खाई, तू जाओ तनी भर। का होई गया बाबू, का बलाए है? हम इहे बलाइन है अम्मा कि आज तक जौन मोटकी कमवा करत है 35 साल से तोरे घरा के, हुआ त कैसे जौन नाई करत, ओकरे हर कमवा में कमी निकरबू, रोकबू टोकबू। हाँ, अब तोहरे हर कमवा में केउ निकारे तो अच्छा लागी कमी? काहे ओकरे हर कमवा में कौन ऐसन गलती करत है, हरदम रोक टोक करत ही? हमहू सुनी था ई चीज है। हाँ, काहे? ये बाबू, हम सोची था ऐसे रोकब टोकब तो और समझदार बनिहैं और घर संभाले सीखिहैं। इहे सोच के और का सोच के, ई थोड़ी ना कि हम नफरत करी थे मोटका के मुहा इतना ही। हाँ, लेकिन इहे सोची थे कि और घर देखिहैं, भलिहैं, समझिहैं, समझदार होइहैं, यही नाते एक अच्छो कमवा करिहैं तो रोकब टोकब। गलत करत हू अम्मा, ई गलत करत हू, रोकत टोकत हू करत है। अगर उ जौन ना कर पावे ओकर हेल्प करवाओ तू और करवाओ। तू महतारी हो, ई ना जनाओ कि हम सास होई, महतारी बन के जौन उ ना कर पावे ओकर तू करा करा। हाँ, रिंकी से करवावा करो, लेकिन ई नाई कि यक्के मनई पे कुल छोड़ देबू। अच्छा, और कैसो करबो करत है तो उहे रोक टोक दियत हू तो उ गुस्साई नाई भला अम्मा, गुस्साई नाई? जानत हू अम्मा, हाँ, हम जानित है कि तू ओका सिखावत हू, ओका अच्छा सोचत हू, समझदार बनावत हू, लेकिन ये अम्मा ओका सिखाए के बजाय, हाँ, ओकर मदद करा करो, हाँ, मदद के ऊपर समर्थन करे के चाही। जानू, घर चलावे खातिर साझा जिम्मेदारी रहे, हाँ, एक दूसरे के सम्मान होवे के चाही। जानू कि नाई, अब समझ में आए कि नाई? हाँ बाबू, अब हमरो समझ में आवत बाटे। हमहू जात हई, अब मोटका से माफी मांगत हई यहाँ, और का करब, काहे से हमसे गलती होई गई। हमहू ई एक चीज उ करेन है कि मोटकी या सैतिया ज्यादा झल्लाती है, हमरे और सिखाव चक्कर में और उलझ जाती है। ओका लागत है कि हमार हर कमवे अम्मा बुरा लागत है। अब मोटका से हम बतियाए रही थी बाबू, तू ना टेंशन करो, तू टेंशन ना करो, हम मोटका से अब बलाई के समझाई देब, बतियाई देब। हाँ, अपन गलती पकड़ लिहन, कहाँ हम गलती करी थी। हाँ ठीक है अम्मा, ऐसा है हंसी खुशी से सब जनी मिलके रहो, और नहीं तो घर में तमाशा हो, तमाशा तो देखे वाले सब हइये हैं, क्या जरूरी है? यही नाते एक दूसरे के मजा ना लेव, एक दूसरे के समझाए के जिम्मेदारी बनकर रहो। ठीक है भैया, ठीक है। देखी मोटका कहाँ है। सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी, बहू को तो मैंने बहू न समझा, बहू को तो मैंने बहू न समझा, बहू को समझा नौकरानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। ई झिनकुआ के पापो हमरे पगलाई गए हैं। यही दरिया घर में रह के व्हाट्सएप पे मैसेज करत हन, टाइपिंग करत हन। हैं, टाइपिंग, वो मजाक उड़वावत हन, ऐसे करत हन टाइपिंग। हमहू सोचित है लाओ टाइम पास हो जाए, लेकिन बहुत फास्ट सब करत है टाइपिंग, ये हम तो कई ना पावत है। ये मोटका का करत हू? अरे कुछ नहीं अम्मा, कुछ नहीं। ये मोबाइल रहा है, झिनकुआ के पापा के मैसेज करे रहे, वो देखत रहन। कौनो बात नहीं मोटका, देख लियो मैसेज है, इहे हम बतियावे आ रहन। मोटका हमें माफ कर दो, हमसे गलती होई गई, तुहे हम इतना रोकन टोकन है। कैसे ना माफी अम्मा, हमसे माफी ना मांगो, तू हमसे बड़ी हो, हमें रोकबू टोकबू नहीं, सिखाइबू नहीं, तो हम कैसे सीखब है? कौनो बात नहीं अम्मा, हम गुस्सा ना है। अरे हम जानित है चिढ़ लागत है, अच्छे अच्छे के लागत है, तुहू के लाग होई, लेकिन माफ कर दो हमें मोटका, अब से गलती नहीं होई। चलो अम्मा, कौनो बात नहीं है, आप आपन गलती समझ लिहू, और का चाही हमें। हमहू अम्मा परेशान हो गए कि हम इतना काम करी थे, और अम्मा काहे ऐस करत ही, काहे ऐस करत ही। अरे तू पागल हो, ये थोड़ी ना कि तुमसे नफरत करी थे, यही नाते करत रहन है कि तू और बढ़िया सीखो और तोरे बढ़िया से आई जाए। हम कमी निकाल देब दूसर के, अब हम हई घरे है, अब दूसर के गलती हो जाए तो कमी नहीं निकाली तो जलील करी, बेइज्जत करी, यही नाते। हाँ, लेकिन मोटका अब नाई हमें समझ में आई गए है, जौन भी कुछ गलती हो का माफ कर दो मोटका, अब ऐसे गलती नाई हुई। अरे अम्मा, कौनो बात नाई, तू बड़ी हो, माफी वाफी नाई शोभा दियत। हाँ। तो देखियो भाई बहिनी दीदी लोगन, यह कहानी से यही हम सिखाइत है, हाँ, कि रिश्ते में सम्मान और समझदारी जरूरी होत है। अगर हम एक दूसरे का भावना और परिश्रम है समझ लियब तो खुशहाल जीवन जियब। हाँ, यही के नाते कहित है एक दूसरे की समझदारी, सास पतोह नंद भौजाई सबका समझदारी बहुत जरूरी है। तो भैया बहिनी दीदी लोगन, हाँ, और अगर हमारा वीडियो अच्छा लगा होई तो लाइक कमेंट जरूर करिए, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। अगर आप सब्सक्राइब किए रहिए तो अलग अलग एक वीडियो हमार देख पइहैं। और भाई बहिन आप लोग सपोर्ट किए रहिए तो हम आगे बढ़ब। आप लोग के सपोर्ट और आशीर्वाद के बिना हम कुछ नहीं कर पाएब। तो भैया बहिनी दीदी लोगन, हाँ, आप लोग एंजॉय करें हमार वीडियो। और हमहू, हमरे झिनकू के पापा मैसेज करत ही, हमहू तनी टाइपिंग कैली। तो भैया बहिनी दीदी लोगन, हम चलित है, हमार वीडियो देख लिए, बहुत बहुत धन्यवाद।